अरे कुछ मंगावा, जेठा बिना बुलाया, खाई वही चली। अरे महारानी, खिरिया बनाई द्या। नदी के गाड़ू, एको दाना बा घरे में, जवन लग जाई। अरे। दिल दीवाना बिन सजना के माने ना, ये पगला है, समझाने से समझे ना। अरे तू का हियाँ गौनई गावत हा? अहो मंत्री। अरे बतौबिया। ये बतावा, हमरे हियाँ तहार ड्यूटी 9 बजे का है, और तू कै बजे आवत है? अरे लेट होइए, नहा धोम, खाए पियन, थोड़ा खाना मलकिन देर बनाई। अच्छा, तब पगरिया लेत कि नाहीं कहता महाराज, चला 4 दिन लेटे समझा। 3 दिन बाद लेटे देत है, फिक्स डेट पे ना देता तनख्वाह। देखा, ज्यादा पकड़ पकड़ ना करा, जा जल्दी, तुरंत चाय ले आवा हमका, कहते तुरंत मांग के ले आवा चाय। बतावा, रखे यही एक मंत्री, केथौ लायक ना आए ना, डेली के डेली लेट कइ के आए। अच्छा, पगार लेके रहे ना, तो चाव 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 चाव, एको दिन लेट हो जाए, घर घेरे रहे। क्या हम बताई? अरे जल्दी ले आओ चाय। अरे मंत्री बा, अरे का करता है, जल्दी ले आओ चाय, हमार जीभ लपलपात बा। मंदोदरी चाय ना देती हैं, बिगड़त यहाँ। बिगड़त यहाँ? हाँ। अरे मंत्री, तारू से सहूर ही है, हाँ? अरे मंदोदरी काफी देर से तोका लखत रही ना, अउबा 1 बजे ड्यूटी पे, हाँ? तो चाय पउबा तू? अरे महारानी, अरे महारानी सुनत यहू, अही तनी के एक गिलास चाय लेके आवा। अरे महारानी सुनत यहू। क्या का हुआ, चल रहा था, का हुआ? का होला? अरे महारानी, कब्बे से चाय मांगत ही। अरे चहिया मिले? चीनी उनी बा घरे में? चीनी चाय पत्ती धरे या खरीद के? महारानी, ई बतावा। हाँ, बतावा। अबे हम काले ले आ रहे हैं 2 किलो चीनी और आधा किलो चाय के पत्ती। एक हफ्ता पहले ले आए रहे, पिए या का तू? अब बतावा, हमका लागत है हमर रानी इतना पियत खात हैं, लेकिन टिटिहरी के टांगे से बनी चली जाती हैं। अच्छा, ये बतावा, जौन 5 किलो गुड़ लाए रहे, वो का भा? आज सुबेरे जौन लई सतवा ही चऊ कहाँ गई? हमें कुल खाई था? नहीं, हम खाई थी। तो ये राक्षस है क्या हम? हम राक्षस हैं? और का? अरे लंकापति रावण ही, लंका छीन के हमार बेइज्जती करबू का? भीख मांगा का तो के? घर में एक दाना बा खाई के? अरे महारानी, दावत पे बुलावत ही शंकर जी भोलेनाथ को, सुनो पहले, पहले बतिया सुन ला। जैसे हम शंकर जी से उनकर सोने के महलवा मांग ले रहे ना, अब की उनका दावत पे बुलावत बाटी, फिर कोनो वरदान में कुछ मांग लेबे। बिस्खो पड़ा है मोह लाई के वरदान मांगिए, घरे में को दाना बा खाई के? अरे जेका बुलावत ही ना, अरे तीनों लोक के स्वामी यहाँ महादेव। उठाओ बा जड़िए तो को बुलाई जाबा। घरे में एक दाना बा खाई के? अगर केहू आए कुछ खाए मिले ना बताए तई, पानी पी के दुआर नलका बा उस पी के चला जाएंगे। हम जाते घर, ठीक है, केहू बुलाए जिन, नहीं तो अपन व्यवस्था कुल कर लिया। अच्छा, अच्छा, ठीक है महारानी, क्या? अरे मलकिन का दिल बेत लगाए देत। हमार महारानी बहुत नेक यहाँ। ए, देखत ना इन्हें, अहियत बोलते नहीं अंदर में तो न जानी का करत होइए। थोड़ा मजाक, जानते क्या? नहीं कहवे। अच्छा, सब महाराज। अच्छा, फोन मिलाओ, फोन, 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 जल्दी करा, नहीं करा फोन। अब नहीं देखा, हम रावण ही, गांव में आके बस गए ही, कैसे का बा? हमार भोलेनाथ हमका भुलान नाहीं हन। अरे जौन लंकवा पारे है सोने वाली। उन्हीं अपने भोलेनाथ से, उन्हीं से मांगे रहे हैं, पूजा पाठ सुनाए रहे हैं, लेकिन अब की देखा, दुआरे बुलावत ही ना, खियाए पियाए के फिर देखा का का मांगी था। मैं बुलावा। हेलो। हेलो। हेलो, शंकर भोलेनाथ। हाँ रावण, बोलो। अरे महादेव, प्रणाम। खुश रहो, खुश रहो बच्चा, कैसे हो? महादेव, बहुत दिन हो गए प्रभु, बहुत दिन हो गए आपसे मिले। रो मत, रो मत, बताओ। प्रभु, आपने जो लंका दिया था उसे तो हनुमान ने जला दिया। प्रभु, अब मेरे पास कुछ नहीं बचा, कुछ नहीं बचा, मैं एकदम बेकार हो गया हूँ प्रभु। आपसे विनती है, आप मेरे घर आइए, मैं आपको दावत देना चाहता हूँ प्रभु, दावत, खीर की दावत। क्या? बढ़िया खीर। अरे वाह रावण, खीर तो हम बहुत खाते हैं। महाराज, खीर में काजू, किशमिश, बादाम, गरी, छुहारा, मुनक्का, जलेबी। महाराज, लेकिन आप आइए प्रभु, आप आइए। ठीक। हाँ, हम इंतजार करते हैं तहार। अच्छा, ओके प्रभु, नमस्कार प्रभु। अरे मंत्रीवा। अरे बोलिए महाराज। खड़े खड़े का हमार मुँह ताकत है? बड़ा नीक मुँह है ना। अरे हमरे प्रभु भोलेनाथ आवत हन, और तू ना जनता, हम महान शिव भक्त हई हम, रावण। तब बोलबे, आगे बढ़बे। हमरे प्रभु आवत हैं, खीर के दावत है यही। हम जाई बनावे, मलकिन से कहबे। जा, जाके तुरंत को तैयार करें, जा, जा जल्दी से। हमार भोलेनाथ आवत हन प्रभु। अब आप सब देखा जाया, अपने भोलेनाथ के बुलाए बाटी। अरे प्रभु, कहाँ चला गया? अरे प्रभु, अरे प्रणाम प्रभु, प्रणाम। खुश रहो, खुश रहो रावण। और कैसे हो? अरे प्रभु, आप हमरे दुआरे आइ गए, हमार बहुत बड़ा धन्य भाग, हमार घर दुआर पावन होइ गए। अरे प्रभु, रह जा, रह जा, रह जा। ए मंत्री, अरे मंत्री, वो टाट लेता जल्दी से, टाट। जल्दी आओ। अरे प्रभु। और रावण, का हाल बा? सब ठीक है प्रभु। जवन सोने के लंका देहे रहा, उ छीन के हमरे हाथ से। का भा रावण? अरे, सब हनुमान जी जलाए देहेन प्रभु। ले हो मालिक, ले। हाँ? बड़ा परेशान जिन हुआ। प्रभु, बैठे प्रभु, बैठे, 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 बैठे प्रभु। बैठा, बैठा, बैठा। हे महादेव, हे मंत्री बा, ये आओ, जल्दी आओ, भाग गए भैया, जल्दी से आओ। हमरे प्रभु का अगवा खड़ा हो बे, ये आओ, हमरे प्रभु का अगवा, अगवा, तो ना जनात बा के यहाँ तीनों लोक के स्वामी यहाँ शंकर जी। अरे जाए के मंदोदरी से कहि द्या, अरे खीर फिर बनाओ, जल्दी से जा, जल्दी जा, जल्दी जा। और प्रभु? बढ़िया बा रावण, सब ठीक है। अरे प्रभु, आप तो ठीक है यहाँ, लेकिन हम ना ठीक है प्रभु। जब से लंका जल गया, तब से यही एक झुग्गी में आके रहत है प्रभु। नहीं, अच्छा है रावण, हमहू के यही बहाना धरती घूमे टहरे के मौका मिल गया तोहरे वजह से। अरे बिल्कुल प्रभु, बिल्कुल। ए रावण। हाँ प्रभु। ला हमार हे त्रिशूल खड़ी करा और खीर मंगावा, थक चुका है, बहुत भूख लागा है। अच्छा प्रभु। एकदम पेट खाली बा। ठीक है प्रभु। हाँ, मंगावा। अरे प्रभु। हाँ रावण। पानी लेके आवत है, तब तक आपन गोड़ हाथ धो ले। हाँ। हाँ, हम लेके आवत है। लेके आओ, लेके आओ। हाँ। ई रावणवा जब से धरती पे आए, एकदम जैसे भिखारी लागत, देखे में जोकर होइ गया एकदम। खुद तो एकदम नौटंकी के जोकर होइ गया, हमहू जोकर बनाए देहे बा। इतना बढ़िया कैलाश पर्वत छोड़ के हम आए, एका वरदान सोने के लंका देहे, ओका छोड़ के आए, हियाँ बस गया भाई। का बताई, रावणो बड़ा विचित्र आदमी। अरे प्रभु, प्रभु। का रावण? प्रभु, पनिया पी ले। ए रावण। हाँ प्रभु। एकदम तो भिखारी होइ गया है का? अरे प्रभु, हालत बहुत खराब है प्रभु। रावण। हाँ प्रभु। बहुत अपमान करते हैं हमार। अरे प्रभु, प्रभु अपमान न करब तोहार प्रभु। अरे ई बताओ। हाँ प्रभु। तै सोने के लंका में रहे है, फर्स्ट क्लास मेवा, मिठाई, खीर, दूध, सब कुछ चढ़ावत रहे, बेलपत्र, ई लइया के हमका खाली ते पानी पियावत है। अरे प्रभु, अरे मंदोदरी, ए महारानी। अब की दाई सारे तोका कुछ न देब रावणवा हम, तै अरे प्रभु, प्रभु, ये जिनका लुट गया, बर्बाद हो गया। प्रभु, हम तो तोहरे भरोसे ही रह गया, ठहर, ठहर। अरे ए महारानी, अरे खिरिया जल्दी से बनाए के ले आवा। अरे बनावत यहाँ, बनावत यहाँ महाराज। अरे जल्दी कैसे बनावे? अरे प्रभु, बना प्रभु, बस। तोहार बेटौना ठीक ठाक है? अरे प्रभु, एक बेटवा तो का रावण, का भा? का बनाए आया? अरे महारानी, खिरिया ना बनाऊ? कवन खीर? ओमे कुछ बा, कुछ चाउर साउर बा, दाना, एक दाना बा? अरे हमरे प्रभु आए यहाँ, काऊ खइहैं? अब हाँ खियाओ, चार चूल्हा खा तोरे प्रभु के। अरे, अरे प्रभु, प्रभु बुरा जिन माना। ई के है रावण? अरे प्रभु, ये तो हमार मेहरारू मंदोदरी हइन। ई मंदोदरी हइन? अरे लंका के रानी हइन महाराज, लेकिन लंका ना रह गया। अरे ई बताओ। हाँ प्रभु। पहले तो मोट डांट रही, कैसे अब टिटहरी के टांग से होई? अरे प्रभु, का बताई, लंका छिने के बाद बड़ी विपत्ति आइ गई, घर में दाना ना है ना, काय विदा बरते प्रभु, काय विदा। अरे प्रभु, कुछ सहारा करा प्रभु। नहीं, सहारा करा, पहले ई बताओ। हाँ प्रभु। अरे कुछ मंगावा, जेथा भी नहीं बुलाया, खाई वही चली। अरे महारानी, खिरिया बनाई द्या। नजी के गाड़ू, एको दाना बा घरे में, जवन लग जाई। अरे, ये आओ। अरे महारानी, प्रभु के सामने हमार बेइज्जती करबू का? अरे के ले आके दे देबू ना, तो इनसे भिक्षा में ढेर कुछ मांग लेबे। तो कहाँ बा, कुछ बा, एको दाना बा खाई? सुनबू? अरे घरे में कुछ हो लेता हुआ, इनसे अब की ना कैलाश पर्वत ही मांग लेबे। नजी के गाड़ू। अरे, अरे महारानी, महारानी। बे समझाओ, समझ ना आया तोरे। अरे प्रभु कहाँ? अरे हमार प्रभु कहाँ? अरे, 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 अरे। देहे यहाँ नेवता, घरे में एको दाना खाए के बा, अपनो चापे खातिर अबे ना, दूसरे के चापे खातिर बोला ले यार। अरे। लेकिन ना धनुषियल मारा। अरे, तै प्रधान मंत्री है ना? अरे महारानी, अब भोलेनाथ चला गए, अब दोबारा बोलाए अपने ही। हमार का करी, हम का करी? तू इतनी बड़ी पागल रहू, इतनी बड़ी पागल रहू, हाँ? कि, हाँ, कि हम का बताई। अरे तोहरे कारण गरीब बना बाटी। सुन ला। शंकर जी के बुलाए रहे हैं। हम का करी? उनका खियाए देहे होइत एक्कौ मुट्ठी चावल, तो मांगी जानत हो कितना? बहुत मांग लेत। कुल पेल के बैठ गया, काऊ बा घरे में, को दाना बा? यही बियत हम शंकर जी के बुलाए रहे हैं। और हो तू चार बात बोल के प्रभु के भगाए दू। भाग भगवती गाड़े, कब से मैं माथे कम काम करते, कामो न कर दे। अरे का हम बताई? अरे महारानी। का बा? अरे खाना पीना होत, बड़ी तेज भूख लगी है, लेता हूँ। कितना खात रावण तो, कुल चबाई ले गया, घरो खवैया आ का? महारानी का करी, पेटवा में बड़ी आग लागत है, हमका लागत है पेटवा हमार मराड़ का। अरे महारानी बहुत तेज भूख लगी है। ईटा चबा ल दू ठे, खाबा? का कहे, का कहे? मंत्री बहिनी, अरे हमरे महारानी मलकिन कहत है, हाँ? अरे तू मालिक हमारे है, वो मलकिन यही। अच्छा। हाँ। अब का कहे? कहाँ घरे में? अरे यही मुहारा रेखाओ। मुहारा मालिक ऊ आटा है। काट! जितना कहत ही, मुहारा रेखावा, आ कुकुर बिलार न आवे, हम जाते ही घरे। ठीक जा।